ई बताओ झिनकू बप्पा, तू तो कहत रहे हो वहाँ कि एक घर हमार अकेले है, और ये मोरी मैया ई घर हुए, ई तो बित्ता भर एक कमरा है, यही में नहाना, खाना बनावना, धरना, उठौना, सोना, यही में तो कुली है बाटे। अरे यार, ई बम्बई हुए, तोहार गौवा थोड़े हुए, यहाँ बहुत कुछ अंतर हुआ था। देखे होबू ना, लोकल ट्रेनवा से उतरी हुए तो समझ में आइ गे होई, उतरे के नाहीं परत, पिछवा से लोग धकियाई दिया था। सबसे आसान है। हमरे एक जने मित्र पूछिन, जौन है कि कैसे अइबो जाबो, तो हम कहा, "भैया, तो हमें नाहीं पता है," तो कहिन आसान तरकीब हम बताई दी। जब चढ़े क होए लोकल ट्रेन में, तो गेट के सामने खड़ा होइ जाओ, भैया लोग धकिया के चढ़ाई दिए हैं, और उतरे क होए तो ट्रेन महिया, डब्बा महिया, गेट के सामने खड़ा होइ जाओ, तो भैया लोग धकिया के उतार दिए हैं। बहुत आसान है चढ़ब। हम कहेन, "वाह भाई।" तो अब यह देखो बम्बई हुआ है, ठीक है, खोली देखबे कि कौनी मेर है, कौनी मेर बिल्डिंग, सब कपड़ा झुरवावत है बहरे। और ई कमरा नहीं, खोली कहावा है, समझू भली भाई। यही महिया कुल हुआ था, यहीं बनाए खाई लो, बटोर के धई लो, यहीं सोई जाओ भुइयां फरसा पर, यहीं तो कोई कुछ लागो है, एक जने के सोवे भरे का। बाकी अब का कही तुम्हें, रहबू तब समझ जाबू धीरे धीरे, यहाँ के कल्चर, यहाँ के माहौल, यहाँ के कुल चीज। ई बताओ झिनकू बप्पा, अपने गौवा के तमाम मनई बाटे बम्बई महिया, अगर केहू जानी पावे मिले भेटाए चला आवे, तो कहाँ केका सुतावा बैठावा जाई, बताओ ई? यहीं सुताओ जाई, यहीं बैठाओ जाई? अपने गाँव में तो वह कमरा में बैठाओ, तो वह कमरा में सुताओ, तो वह कमरा में खवाओ, तो वह कमरा में दिन में आराम करें। ई कुल मेर बाटे, और यह देखो। वह तो कही थे, यहाँ के तुहें समझत देर लागी। यहाँ ऐसा ना होत, केहू हित व्यवहारी आई है, उन्हें खियाई है, पहरई है, टहरई है, और फिल्म देखई है, बिल्कुल जीव निकाल के धई दिए हैं। और चाहे 11 बज जाए, 12 बज जाए, तो कहे, "अच्छा भैया, ठीक है, फिर बहुत जल्दी है आयो।" ये है केहू केहू का राह रुके के नाई कहत कब्बो। आई भवानी परै जाए, सुलगा फूटै जाए, जाने वैसन जगही तो हमें नाई रहा है दादा, 1 मिनट हम नाई निभाए पाए। झिनकू बप्पा, हमें लइके चलो, हमरे घरे छोड़ के आओ जाने। और चार ठो सखी सहेला राम, कहाँ बैठ के दुइ चार झोंक बात बतकही करबे, बताओ ई। पहली बात तो दुइ चार झोंक बतवा के टाइमे नहीं होता है। मर्द कहूँ अंते काम करत है तो मेहरारू कहूँ अंते काम करी। जे है सब कमवे करे में बाझा रहत है, केहू फुर्सत नाई है, सब गाँव से कमाए आवत है, ठीक है। यहाँ केहू टहरे बतुआए कुल के टाइम नाई होता है। झिनकू बप्पा, हमें तो यहाँ नाई रहे है। और ई मेर हम नाई सोचे रहन जाने कि ले जाए के कमरा में बंद कर देबो रे, कोनो गुनाह के रहे मनई जेली में बंद कर दियो। एक प्रकार के ई जेल ही हुए दादा, हम खुले महिया रहे बाटी, आपन घूमे टहरे बाटी और साग पात खोटे ही बर बाजारी गए है जाने। हियाँ से हुआँ तक सिवान 5 किलोमीटर तक हमरे यहाँ देख लियो, और हियाँ बगलिए नहीं 500 मीटर नहीं देख पैबो। जाने कब सूरज उगत है, कब डूबी जात है, या नहीं जान मिलत। अपने गाँव महिया निकले से पहले तो जान मिलत है, डूबे के बाद तक जान मिलत है। अरे यार, बात तो समझो। तुम्हें ले आए घरे, देखो यार, सोझे बतुआए नहीं, मेरे लड़के हैं, पतुए हैं, सुखवा सार है, सभे लाग रहा थे। तो हम कहें, चलो बम्बइये टहरा ला, यही बहाने कुछ हमहू तुहू रहा जाई यार, अकेल में, एकांत में, हैं? तो ठंडी के दिन है, बात समझी करो यार। हाँ, छोड़ो दुनियादारी, मजा लियो अब। नास पीटू नहीं कहे, तोहरे ही बुढ़ौती में मजा लिए कहीं हुआ है। भला भय नहीं कहे, तू रहू धसेव नहीं तू लज्जा के मारा। लज्जा के मारे, अब लज्जा कौन बात है यार? दुई परानी होई, नाई कबो कुछ कह पावत रहनी, मन का बात कही दिहन तो हम ऐसन कौन बात होई गए? अब तुमसे ना कही कौनो बात यार, तो कैसे कही बताओ ले? यानी सुखे भैया सही कहत रहे, कौनो गलत नाई कहत रहे कि तू कहूँ इनके घरे, कहीं उनके घरे, कहूँ उनके घरे पतरी चाटत रहे हो, जाने हो? इहे तहार आदत रहा। तब हम जब बोलत रहे तो तू कहत रहे, "सकात ही, सकात ही", अब तहार जाहिर हुआ था नहीं। अरे यार, हम तो सोची सुखवा साथ छोड़ दे, सार साथ छोड़े नाई है, खाली देहिए से नाई है, मना से तो रही साथ हमार। यहू आए सुखिया कहत रहे, सुखिया बात कहत रहे, सार, हाँ, लौट के चली तो बताइए ना। तहार आदत खराब है और कहू कुछो नहीं जाने हो। लाओ फोन दियो, हम चली बाटन के ललका से तनी लगा के बताई दे कि हम पहुँच गए। अच्छा ठीक है, तू बतुआओ, तब तक हम चला जाई, कुछ ले आई भाजी वाजी, कुछ कांदा वांदा ले आई बनाए। ठीक है, जाओ। हेलो, हाँ ललका बहिनी। हाँ बड़की जिज्जी, गोड़ धरी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो। रे ललका बहिनी, पहुँच गएन हम बम्बई। अब बम्बई में बाटी, एक ठो खोली मा। हे हमार जिज्जी, बहुत नीक भय हमार जिज्जी, अच्छे अच्छे पहुँच गयू। जिज्जी, कौने चीज के खोली में बाटी, कथरी के कि गद्दा रजाई के? कौने चीज के खोली में जिज्जी? अब बहिनी, पता नाई कान कौने चीज का हुए, जानो गद्दा का हुए, ऐसे कि रजाई क होत तो बढ़िया हुअत। ई गद्दा का खोली हुए बहिनी हो। अरे बड़की जिज्जी है, दखिनहा बाटी, बतुआए कहत बाटी, तनी में बतुआए लो जिज्जी तो। हाँ, हाँ, दियो बहिनी, दियो दखिनहा के दियो। हेलो, बड़की हेलो बड़की भौजी, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और का हाल चाल है? भौजी, सब नीक बाटे, ये चमेली है, बतुअइहैं तुमसे कुछु। अच्छा भैया, देव चमेली का। बड़की जिज्जी, गोड़ धरी थे। खुश रहो चमेली बहिनी, खुश रहो। बड़की जिज्जी हो, यह सलोनी ही बतुअइहैं तुमसे कुछु। हो अच्छा, देव सलोनी का। बड़की अम्मा, नमस्ते। हो खुश रहो बहिनी, खुश रहो, बड़ी अक्का होई जाओ। बड़की अम्मा, यह कल्लू तुमसे कुछ बतुअइहैं। ओ अच्छा, देव कल्लू का देव। बड़की मम्मी, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। अच्छा भैया, कल्लू अपने मम्मी का दियो फोनवा। ठीक है बड़की मम्मी, ये मम्मी तुमसे कुछ बतुअइहैं। हाँ बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, और सब नीके नीके हऊ जिज्जी? बहिनी, हम तो नीके रहन, लेकिन अब नीके नाई है। बहुत थक गए ना, चली कुछ बनई वनई और खाई के आराम करी, तब सबेरे बात करी। काहे से तोहरे सब फोनवा बदलत हो, केउ हाल चाल न पूछो और न बतायो। अरे हे जिज्जी, जल्दी आयो। भौजी, साल खाड़ ना बितावे में बाझो। अरे सुखे भैया, हम सुबहिया वाली गड़िया पकड़ के घरे आइत बाटा है। हम ये रही